कहो मनई पढ़े लिखे छोड़ दे हो। अरे कापी किताब मनई पढ़त कि कुछ ओकर ज्ञान हो, जेकरे नहीं कुछ पता रहा, वो जाने कि देश में का भा बाटे। अब मनई अगर इतिहास, भूगोल सब पढ़त है, जानत है, ओकरे बारे में बोलत है, तो कौन गुनाह कइ देत भइया? इतिहास में जौन चीज लिखा बा, ओका मारा एक ओरी से निपाते चला जाए सब ओरी। मतलब कोनो काम ही नहीं बा का बाबा? सबेरे उठा, सोचा कि आज इनकर नाम बदले का है, आज उनकर नाम बदले का है, आपन नाम तो बदल लिहा। बाबा बन गया, अब सब कैसे नाम बदलें आपन? मतलब यह जगह के नाम हो, होई जगह के नाम हो, होई जगह के नाम हो, यह करे में जिंदगी बेकार होइ गए। अब मनई कहा जाता है कि ई तो आपन अतीत रहा, स्वर्णिम इतिहास रहा। हे भइया, अगर स्वर्णिम बनाई देबे, त इतिहासवा के नमवा ले का करब? कौनो गरीबन के पेट भर जाए नाम बदले से? हैं? बतावा नहीं। अ नहीं, जितना भगत मनई यहाँ उनकर, वो नहीं सोचा भइया, नमवा बदले से कि कुछ मिल जात बाटे। अरे, जगह जगह ही नाम बदल देहा, चला ठीक बाटे, नाम बदलत हा, लेकिन जौन और कमवा बाटे, ओका के करे? हमका त लागत कि सबेरे कानी मुनिहारे 4 बजे उठत हन कि हम, ए जने कहत हन, हम तो 8 घंटा, 18 घंटा, 20 घंटा हम काम करी थे। अब भइया कौन काम करत है 18-20 घंटा, इहे चंगेठत रहत है कि आज सबेरे उठते होने के नाम बदल दे, सबेरे उठत उनका नाम बदल देबे। अरे महाराज, कम से कम और कोनो काम होते तो ठीक ठाक करत्या, देश सुधरत, मनई सुधरतिन, जिंदगी सुधरत, रोटी पानी मिलत, रोजगार मिलत, पढ़ाई लिखाई बढ़त। लेकिन नाही, अलीगढ़ का हरीगढ़, सुल्तानपुर कुछ भवनपुर, हुनकर नाम हुनकर नाम, होऊ नाम होऊ नाम। अरे, मतलब कुल मिलाए के कहा कि भइया जानता है, एमा सबसे बड़ी जौन मनसा बा का बाटे? 47 के पहिले जौन सोच के चलत रहे ना ये आरएसएस वाले, अब ओका पूरा करत हाँ। यानी कि 2014 के बाद भारत बनबे भा, एकरे पहिले भारत रहबे न भा, एकरे पहिले 70 साल जान लग तू गुलाम ही रहे, ऐसे बतावे चाहत हाँ, जौन अब चलत है। अब 2014 के बाद जौन ए करत हाँ, उहे भारत में होत बा। एकरे पहिले का जानी कौने भारत में हमसे रहत गए हैं। अब कहिया नाही, नाही, हम तो अपने विचारधारा से चलत रही, अपने विचारधारा से चलत रही, अपने विचारधारा से चलता है, तो के रहन भइया जौन ग रहन हिटलर उटलर से मिले वही समय, हैं? जब आज़ादी की लड़ाई कांग्रेस लड़त रही तो हम हिंदू महासभा, मुस्लिम लीग और इनकर आरएसएस और पता नहीं कौन कौन अपने में लड़त रहन कि हम ई राष्ट्र बनाउब, ऊ राष्ट्र बनाउब। जौन मंसूबा रहा, अब कुल मिलाए के ओका यहाँ लागू कीन जात बाटे। केहू के हिम्मत नहीं बा बोल दे सड़की।